भैया सब गंगा जी नहात हन नदी में। प्रयागराज, प्रयागराज मतलब पनिया त इहउ गंगा जी आए हैं। किसान खेत भरत हन, दोस्त का है तो वही नदिये मा के पानी। गंगे माई, गंगा माई, हम यही नहाए ली। हैं, सब सारे गहन गंगा जी नहाए, गंगा जी के रहू है। बताओ। भैया, इतना बढ़िया मेला लाग रहा सरवा इलाहाबाद में। अरे, बहुत भीड़। हम तो भैया नहाए हो, नौको चढ़े। हम तो नौको अपना चढ़े, हमरे बड़ी डर लागत। हाँ, डरात भी है तू। तब हो। तो जब राजू, हम तो ही यार ये नहाए तो डूब के जराए गए। अरे राजू, हम तो इतना मजा पाए ना, हम तो अरे, देखो। ओ, देखा भैया, कंजूस सेठ के हो। ओ, देखा भैया। दुनिया नहात बा, गंगा सागर जाए के तो खेतरिया मा है नहाए। बस, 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 बस। देखे हम। यो गंगा जी है। नहीं, गंगा जी ना है। हमरे से राजू गरीब मनई इलाहाबाद नहाए तो हुआ नहात है। है तो गंगा जी, यहाँ से बेवकूफ है, गलत बुद्धि बा ना। पैसा देख मार साथ ना नहाए जात बा। गंगा जी परहेज होती है। ए, देखा भैया, ये तो दुनिया गंगा सागर नहाते, खेतरिया मा है नहाए। तैं कहाँ नहाए रे? हम तो गए प्रयागराज में नहाए के आवत है। तो ई कहाँ पानी है? गंगा जी है। वही में से तो नहुआ आए हैं गंगा जी। चुप रहा राजू, वही पनिया है। वही नहाए। किसान गेहूं भर तो वही में से पनिया आए हैं नहीं हो गंगा जी। जा राजू सेठ, तोहसे बड़ा कंजूस केहू होए दुनिया भरे में देखत हई। राजू, 100-50 रुपया लागत, इलाहाबाद चला होता, साथे नहा के चला आए होता। राजू का भाई पकड़ाए उकला के ना गए? तो दिमाग वही पागल भाबा। हाँ। यह गंगा जी पानी है। अच्छा। हाँ। ए तो भाई। का करे मनई जाबे करती इलाहाबाद, नहाए ही नहाए ले। ए भाई, ये चल। अरे वो का जिंदगी भी वह कंजूसाई के है बा। सही बात है। चल। हाँ, चली। खाए, हाँ। खाए ना जाने तू का खर्चा करे। चल, चल, चल। मैं समझावा था, गंगा जी, गंगा जी है। बतावा ले। अरे महाराज, लाइए, हमारा कर दीजिए ना। अरे महाराज, एक पैसा कंजूसाई के मारा हम घाटे पे ना नहाए, यहाँ यहीं नहाते, कहाँ तू आए पहुँच गया? अरे यही तो मेरे घाट का पानी आ रहा है ना, ये हमारा सब है, यहाँ कर लगेगा भैया। अरे महाराज, हम कर देबो अब ना, कर घाटे पे हैं, दे, हम तो यहीं नहाते, इतना दूर पे हैं। देना पड़ेगा, आपको देना पड़ेगा। कितना महाराज? चलिए ठीक है, ज़्यादा नहीं, 1 रुपये दे दो। नहीं महाराज, हम 1 रुपया हम ना दे पाए। तब? कुछ कम करा। चलिए, 1 पैसा दे दीजिए। चला ठीक, 1 पैसा दे दे। हाँ, लाइए। लेकिन अब ये लागे ना, एक उधार, एक कर्जा समझ ले। अच्छा, हाँ, कर्जा? उधार, हाँ। तो ठीक है, घर पर मिलेगा ना? हाँ, घर मिले। तो अपना एड्रेस बता दीजिए ना। हाँ, ठीक है, हमारा घर मलिकपुर नोनरा। अच्छा। हाँ। तो ठीक है, हम मिलेंगे। ठीक है। बतावा सरवा, जौन एक मारा हम यहीं नहाए, और सार पंडितवा कहाँ से यहीं आए पहुँच गए, का बताई। चला, अब तो सारे अन्याय है। ये घरा है सेठ के। हाँ, ये लिखा है। हाँ, ये एक नंबर है। सेठ, ए सेठ, सेठ, के बा? हाँ, का है? अरे, जौन बाटे सेठ की यही घरा है ना? हाँ, ये है। तो हम कहे पैसा रहा, जौन बे पैसे उधार करन हुए आने आए रहे। चला, ठीक बा। हाँ, देखा, चाही मैं। दे देते। ए, का हो? एक जने आए हैं, पैसा बाकी कइ के गए हैं, कहा हैं? हाँ, हो। बाकी करे हैं? हाँ, पंडितवा के पैसा बाकी किहे है, कह दे नाई बाटेन। चलो ठीक बा। बाटेन नाई। ना है? नहीं। कहाँ गए हैं? पता ना कहाँ गहन है ना। चला ठीक, कौनो बात ना बा, तब तक हम ही बैठत हई ना भाई, जौन बनावना होला तब तक खाब और पियब, तब तक आ जइहें, चला भेंटो ठीक। मुलाकात हो जाए। ठीक बा। हाँ ठीक बा, जा, तब तक हम ही बैठत हई। ए सुना। का हो? कहा था? हाँ। तब तक बनाए उनाए होला, आवा त खाई। अरे तब सरवा। तब ला कोने आ जइहें। तो सरवा पीछा ना छोड़े। कह दे, घर में बाटेन, बहुत उनके तबीयत खराब बा, बीमार हैं बहुत तेज। चलो ठीक बा। जा कह देता। घर में हैं। घर में हैं? हाँ, उनका तबीयत बहुत खराब होइ गई बा ना। का होई बा? बुखार उखार होई बा? बुखार बहुत तेज भा बा। तो एक काम करा ना, हाँ। लिया लावा, हम वैदो है, हम डॉक्टरो है, देख ले, बस सही कइ देत है, ठीक, बुलाई लावा। चला, ठीक। हाँ, बुलाई लावा फट से, पे देखा सही कइ देत है उनका। ये पैसे इतना ही कितना झूठ बोले पर। ए! का हो? आई है, हाँ। कहत हन हम वैद है, हम बुखारो दवाई करी थे, वैसो करी थे के। ले साला। एक पैसे कंजूसई के मारा हम वही गए। अब सरवा अब सुई दवाई करे झूठे, पता ना कितना सार बिल बनाए, जा कह दे मर गया। तो का उनसे इतना बहाना बनाया है तो उहे जोरते है, वो कह दे। अरे जा कह दे मर गया, जा, जा कह दे, जा कह दे, अच्छा, जा कह दे। बच जा, हाँ कह दे, बच जाए एक पैसे, जा कह दे मर गया। चलो ठीक है। वो खतम होइ गए। खतम होइ गए? हाँ, खतम होइ गए। मर गए? हाँ, मर गए। अरे, एकर मतलब घरे अकेले हो? हाँ, अकेले है, केहू बा ना आगे पीछे। चला तब ठीक बा, हाँ। तब तक तू इनका देखा, हम तब तक गाँव वाले के जनाई दी भाई। चला ठीक आके इनका ले चले, इनके क्रियाकर्म होए। ठीक। अरे हे भैया, गाँव वाले, गाँव वाले भैया, गाँव वाले। अरे का हो भैया, का हो जो? अरे भैया राजू, तोहरे जौन सेठ ना रहे? अच्छा, वो सिकुड़न सेठ? हाँ, तो राजू, हाँ, मर गए। अरे मोरी माई रे भाई, राज सुबेरवा मिला रहा, चल बसा रजनी। अरे केस भैया, बड़ी गवाही के है हो। ए भैया, सिकुड़न मर गए। अरे हो, बहुत राजू हमसे मिला रहन। तब राजू हो, हम सोचा थे काल सुबेरे नहाए के आन, आज इनका का होई गया? देखा भैया, घर में चला देखी तो भैया, चला तो। अरे भैया। श्वास निकलवावा भैया, देखा भैया, तब अपन मिले रहन। अरे राम। देखा भैया। खोला राजू, देखा तो। ये हन। अरे भैया, अरे भैया। तो गजब होई के राजू। गजब होई के राजू हो। अरे मोरी माई हो। इतनी जल्दी राजू चला गए। अरे हमारे सबका छोड़ के चला गए, बतावा। ले चला, ले चला, उठावा इनको, ए भैया, इनका पहले बहरे ले चला। हाँ, बहरे निकाला। बहरे ले चला, बहरे ले चला। अरे, हियाँ, हियाँ, आई ठीक है, ठंड के महीने रहा, देखत है। ले चला भैया। उठावा, उठावा, हाँ, उठावा। राजू भाई, सुबेरे दुकान पे मिले रहन, चाय पानी भा हुई भैया। अरे भैया। पकड़ भैया, तो चला। ले चला, निकाला भैया, बाहर, बाहर। खोल दे। निकाला भैया। गजब चुदुर गया राजू ये तो। अरे भाई, काल मिले रहन दुकान पे, चाय पानी निकाला। करे। बहरवा लाई चला भैया, बहरवा। का राजू, बहरवा? ले चला भैया, ले चला, ले चला, ले चला। रात भैया बड़ा कंजूस है। यही फाइलवा धरा भाई, यही धरा, यही। यही धई देता ना। दूसरे के पास जाए ना। ला भैया, ला। उठे, उठे लेके आवा ला, ला, कुल ला, जुगाड़ धरे है, टेंशन नहीं ला। ले चला इनका भैया जल्दी यहाँ से। हाँ भैया। कुल बना बना के धरे है। बस, बस, बस। ये सुतावा भैया उठाई के। इनका सुताई दे ही थे। और का राजू हमार मन कहा थे घर ले चलता। हाँ, इनका पीछे सोफा लगा ए भैया, ले जाओ इधर रखा। घसराउते ले चलता ठीक रहा। राजू काहे घसराई पे? इनका सोफा थोड़ा मिले, का मर गया, भले मर गया। एको दिन खर्चा पानी कहे रहन है, ले चल बहन को उठाई के। इनका सोफा मंगाई दे। अब तू सब जाना, चला ठीक बा। सोफा सही है, सोफा तो वही लाग मुँह करे है। पता नहीं भैया, देख ताक ले वो अपन। आवत होए। आवत होए भाई, चला तहला कुकरा को। हाँ, 2 मिनट देख। आवत बा, आवत है, आवत। आ गए भैया, आवे दे। देख ले, दादा बाबा चला गए तो हाँ, चिदुर गए ना बे। अरे रोवा जिनी, जिनी रोवा ज्यादा ना। जाए के गए ना भाई। ए, रोवा जिन, मरा ना है। रोवा ए भैया, ना चला, ना पकड़ा जा, उठावा हे भाई, उठावा, उठावा। भैया उठावा, देखो उनके सदमा लग, उनके यहाँ कहा थे मरा ही ना है ना। हाँ, कहा थे ए भैया। मरा ना है। के तो कहा मरा ना है, का सदमा लाग बा। अरे, उ इन्ने के ले जा, घर में करा तूने मिले। दारू है, इनका ले जा पकड़ के, हैं? ले जा, हे। ले चला भैया, हैं? अरे, एक जने और भैया, उतना कहा हो, तू ही उठा, उठा ना। यही तुम्हारी गत है। राम नाम सत्य है। ऐसे यही निकल सत्य। चला। ऐसे चला, चला ऐसे भाई। निकल चला। राम नाम सत्य है। यही सत्य। सत्य है। जबर रहा राजू, बहुत जेता बहुत गायन पतोहिया बा, नाया कौन टेंशन बा। हड्डी है के भैया, वो बहुत मजबूत रहा। अरे साहब, अरे खाए रहा हो। राम नाम सत्य है। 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 ए पंडित, का भैया? तनिका अगर आज्ञा आप दें तो उतार देई और हमें से पेशाब लाग कइ लेई। तो कइ ले, पेशाब लाग के रोक पाए, कइ ले। हाँ भैया, कइ लेई, जानत ना है। नहीं, कइ ले जा, हैं? कइ ले जा, कइ ले भैया। अबे घटो दूर बाटे। हाँ, हाँ, ठीक बा, जा कइ ले। अब के दिखातो ना बा, तो तनी इनसे हम पूछ लेई। हे सेठ, सेठ, अरे यार, इतना बड़ा कंजूसी ना करा, ठीक बा? एक पैसे ताई शमशान लग जात है, उठ जा, बहु मौका बा। ए सेठ, चला, कौनो बात ना, अब्बे समझ में आए तोहरे खुदे। इतनी बड़ी कंजूसी हम दुनिया में ऐसे इंसाने ना कबहूँ देखे। चला, ठीक बा। अरे भैया, कइ लेत गया हो? हाँ, हाँ, पंडित महाराज आ गए। आवा, आवा, लाई आवा, चला। सही महाराज, पेशाब कइ लेहे। आवत जा हो, उठावत जा। उठावा भाई। रुका रहा एक मिनट। कंजूस रहा भाई, तीन भाई। राम नाम सत्य है। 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 जाना थे हो भैया। हाँ हो। मौका पा जाइए। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। जाना भैया, सेठवा बड़ा कंजूस रहा। कंजूस रहा भैया। राजू, एक हफ्ता न्योता पा जाए, तेरे उरे घरे खाना न बनवाई थे। हाँ भैया। जाना? राम नाम। ए भैया। राम नाम। ए, यहीं रखा। घाट आएगी भाई। घाट चला, आएगी, ये रखा। ये है मर्दार, हमें सब कहीं जलावत है, सब चला, ठीक बात है। चला। लाओ भैया, चिता उता तैयार करा। ले आओ। भैया। लाओ भैया, लकड़ी उठाई लावा। लकड़ी नहीं, पैर से फूंक दे राजू। नहीं राजू, पैर से काहे फूंक? अरे नहीं, पैरवा से जल्दी जरी है हो। हाँ, भगवान। लकड़ी का खर्चा कइया ने 1 रुपया देना लेना, सारे कोई पैरवा फूंक देगा। फूंक दे, से बड़ी हाँ? ले आओ, हाँ, बड़ा कंजूस सार रहा देखा थे। हाँ, जल्दी चली जाए। सरवा का खत्म। कोई जाए पंडित बाबा? अब का कही जाए, इनका जोन गमछा उमछा हटाई दे और इनका कपड़ा उतरवाइबे, कैसे धराई दी? वैसे जाए देता राजू। वैसे बहुत। तब ले जा रखा उनका। हाँ। चिता पर रखा। मर गए हैं, उनके कपड़ा के पहिरे ओढ़े। हाँ, जरा। पकड़ा हो। एक बहाई देबो, इसे जरा ए भाई, ये हथवा लगावा। उठाए ना, उठाए, कैसे रख दे? दे दे। आज नहीं का खात रहा। बहुत वजन बा, हथवा। कैसन मनई रहन भैया, सही रहन? भैया सही का रहन भाई। मतलब कंजूस रहन का? पंडित बाबा इतना बड़ा कंजूस देश भर में न देखे। हाँ। हाँ। अच्छा। चला भैया, तब के सुरती तो मांग मांग सार खात रहा। हाँ। हाँ, और का, एक पैसे के सुरती ना खरीदत रहा। बहुत ही कंजूस रहन पंडित बाबा ये। चला तब गाँव भर में जान भैया इनके इनही हैं। हाँ, इनही हैं, तो इनके कल आओ भैया, इनका जौन बा चिता, इनका जौन बा तैयार बा, आग बारा भैया। इनका ठीक बात है पंडित बाबा। तू ही अगिया दे दे, हाँ। हाँ। और जल्दी करा। रुका रहा। ठीक। बैठला। अच्छा, अब हम हमर से बैठा था, हाँ, तब तक वो नहा धोए का आवत है। हाँ। आओ, बैठ जा, हाँ, बैठ जा। चला। ए सेठ, सेठ, अरे अब अंतिम समय एकदम जान ले, चिता पे लेटाए उठा है। अब जानता, अरे राजू जिन करा, हमार दाई दमाऊ चली और नात जानता तोका आग लगाई दी हैं। अब तू हकीकत में मर गया बा, जर गया बा। ए, जाए दे, कौनो बात ना, देखी साहब तोहार हम कंजूसी। बा भैया तैयार? हाँ। लई आवा इनका, जौन बात छुआवा। छुआवत है पंडित बाबा। रुका भैया, रुक जा। काहे? रुका, बतावत है। अरे कंजूस, देख, मैं भांग धतूरा से प्रसन्न होता था, मगर आज तेरी कंजूसी से प्रसन्न हुआ हूँ। उठ, मांग जो मांगना है। सेठ, उठ। अरे भोलेनाथ, माफ करा महाराज। मांग, मैं प्रसन्न हूँ। प्रसन्न है महाराज? हाँ, बिल्कुल। अरे भोलेनाथ, ठीक है, हमें कुछ नाहीं दे, हमें उ जन 1 पैसे कर्जा के है, उहे मैं माफ कर दी महाराज। 1 पैसे की खातिर तू अपनी जिंदगी दांव पे लगा दिया। हाँ सेठ। ऐसा आदमी नहीं, कभी नहीं देखा। ठीक है, मैं आपको माफ किया, जाओ, तुम्हारा वो पैसा माफ है। ठीक है भोलेनाथ। जाइए। अरे भैया, ए भैया। हाँ भैया। इतना बड़ा कंजूस राजू, बतावा, दुनिया में न होइए सरवा, 1 पैसा बिदे, बतावा, चिता सोई के सरवा, बतावा, ऐसे बड़ा कंजूस कहाँ मिली है? अरे भैया, इतना मनई कने परेशान के। बतावा, सबका परेशान अरे करेन। जीते परेशान करत रहा हो। परेशान करता, मरे, मरे, मरे पे। का मरा रहा, नौटंकी करे रहा, मरे भी दे। नौटंकी के रहा भैया। एक सार का आपकी मर जात के अइबे जिन करा का लेके। हाँ। चला, चली। का करबा, एक पैसा ताई इतना कंजूसही करेन, मारेन, गांव भर के जौन है के परेशान करेन अन्ना से। कहो, कहाँ चला गन पंडित बाबा? अरे, वो लुप्त होइ गए, भगवान रहेन। हाँ। अरे भैया, वो देखाबे नहीं आए के हैं। देखाबे नहीं आए करेन, लुप्त होइ गए, भगवान रहन, केहू लोग के परीक्षा लेत रहन, मैं लागत बा। अच्छा, हाँ, सही कहा थे यार। हाँ, बहुत बड़ा कंजूस बा वो बुढ़वा। हाँ, सेठवा। भैया। चला आओ, चलिए, परोसे घरे चला चलते हैं। भैया, अपने अपने घरे भैया, सेठवा ये के साथ सब जवन उ करे इतनी नाटक उम्र आज। बीत गिनाए दे। एक पैसा ताई इतना कंजूसही करे साए। माताओं, बहनों, भाई, बुजुर्गों, हम लोग की वीडियो अगर अच्छी लगी हो तो लाइक करें, सब्सक्राइब करें, कमेंट करें और अगली वीडियो देखने के लिए हमें कमेंट करते रहिए। अब नए नए वीडियो आप लोग के सामने पेश करते रहेंगे। धन्यवाद। जय हिंद, जय भारत। जय भारत। बाय दोस्तों।